छोटका। हाँ दीदी। जल्दी जल्दी पुड़िया बेल दे, आज तोहरे भैया परदेस जाए के है। ठीक है दीदी। सब्जियो बनवाए के है। उ पुड़िया कह दिए दे तो। ला। ला। बाबा, ए बाबा। का हुआ नाती? अरे कहा थे का भा, खाइए के बना कि नहीं? अब नाती हमका थोड़ी पता है, अब इन्हें सबसे पूछा बना है कि नहीं। ए भैया। हाँ भैया, का बा? जा देखा अंदरवा खाइए के बना कि नहीं, हमका देर होता है भैया, गाड़ी छूट गई हमार। जात ही, देखत ही। बाबू खाइए के बोले ना का बनावे का? बोले रहे बेटवा। भौजी। हाँ भैया। खनवा बना? हाँ, बस पुड़िया छान दीन ही और चलत ही ओका सब्जी भूंजे। बाबू बिगड़ा है भैया, देर होता है। बस भैया, पुड़िया छन जा, तुरंत सब्जी भूंजत ही। जल्दी बनवा, नहीं तो गाड़ी उड़ी छूट जाए ना। हाँ, ठीक है। भैया, कितने समय गड़िया है? बस बाबू, वहीं पहुँचाऊँ तो देर लागे। भैया, पुड़िया छानत या, सब्जिया बनवत यहाँ। अच्छा, अच्छा भैया, ठीक है, आवा। हाँ। तब तक हम पेटिया अपन ले ली। ले ले, ले। चला निकला जाए भैया, नदीवा तक तो पहुँचा जाए। हाँ भैया। बिट्टी, ए बिट्टी। हाँ भौजी। सब्जिया काट ले हुआ तो लइके आवा। लइके आवत ही भौजी। छोटका पुड़िया दा। हाँ, लावा। ले भौजी। रख दे। ये थोड़ से बचा बाटे, ये छन जाओ, ओकर बाद फिर सब्जिया भूंजी। भैया रे तैयार हो गया है भौजी? बहरवा हाँ तैयार होत होइहैं। छोटका पुड़िया मुँह रखे जा। बाबू हो। का है बेटवा? ये पीटा तू तो। पीटी? हाँ, पीटा। बाबू। हाँ भैया। जात ही। तैयार हो गया? हाँ। खाइए, खाया कि ना? खा लीन बाबू, खाइए का। ले यार खनवा नो। वो लइके आवत ही हम। का नाती? भरत रहे। आज जाबे का? हाँ बाबा, जात ही, का करी अब। चला, हम चलते हैं तो नदीवा तक छोड़ दे। नदीवा तक चलबे? हाँ, चला। का परेशान होबे बाबू, हम चला जाए। अरे ठीक है। ला भैया, एक ले ली हम। ले ली। हाँ भैया, आराम से उठाए, बहुत वजन है। दादा, हे दादा। का बा बिटिया? हमहू सबे जाब भैया छोड़े नदी तक। चला, हमहू हिम्मत बनाए हैं। तू सब यहीं रहा, हम छोड़ के आवत ही। नहीं बाबू। दादा, तू परेशान जिन हुआ, यहीं रहा आराम से, हम सब चला जात ही। हाँ बेटवा, चलते ही। और पता नहीं कितना दिन बाद आउबे। सही है दादा, चला फिर। चला, चलिए। चला, देर होती है। हाँ। निकल चला, आवा। आवा भैया। भैया, हम चली। अरे, तू तो चलते है, और कैसे चलबे? राम प्यारे भैया, आवा, ऐसे निकल चली, गलियरवा कहीं। आओ भाई। आज चला जाता। कहा थे बेटवा? हाँ बाबू। नतिया रहा दो चार दिन और निमुनवा उमुनवा खाए लेत तो ठीक रहत। लेकिन कहाँ रुकी है? आज टिकट है शायद। हाँ, चलाओ। वाह, काका, हाँ, नैया लगाए। हाँ काका, नैया लगाए हैं। हाँ बेटवा। हमका लागत एक्के जने हैं का? चल हम पकड़े। अब आराम से उतरे। हाँ, नहीं की जरूरत। धीरे धीरे चले। पेटी वजनो है, आराम से आया। हाँ, चल। आराम से आके भैया। नहीं सामान वामान छितराई जाए नदी में, पता लाग। बहुत खाल है। रुका रहा बाबू, रुका रहा। हाँ, आवा। पकड़ी का बाबू? नाही बेटवा, नाही, लिया के आवत है। हाँ। दादा कान पे चलावत। परेशान हो चला आएन, कहेन चला हम छोड़े चलबे। चला ठीक है। पता नहीं कब लौटा। आवा बाबू, आराम से, आराम से दादा, बस। दादा पलागी। खुश रहा। दादा पलागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। ये बेटवा बहुत जल्दी चला जाता है भाई तो। अब का करी भैया, होलिया का आए है। हाँ। ढेर दिन होइ गए हैं, अब जाई का करब, बैठ के घरे जानते हैं। पलागी। हाँ, हाँ, भाई, खुश रहा। चला कि ना बैठे। दादा। हाँ, ना। चल तही फिर। अब चला। हाँ, आशीर्वाद दा। खुश रहा। अब परेशान जिन होया, अब नदी कहाँ नाई चली, अब यहीं चला जा। ठीक है। हाँ, आवा जात हैं बाबू और भैया, वहाँ स्टेशन तक छोड़ के तो वहीं है सब। अच्छा। हाँ, गाड़ी पर आराम से बैठा देइहैं। हाँ। तो फिर अउबे। चला फिर नाती। हाँ, और दादा चिट्ठी उट्ठी लिखत रहबे। खनवा वनवा। खनवा वनवा। है कि ना है? हाँ, खनवा वनवा ली नहीं। ननके कम्मा। हाँ, खाइए के दे दे हमका। चल। तो जाते फिर दादा, चली? चला फिर। चला। चली हो कहती है का? नहीं, परेशान जिन हो। यहीं रहा बाबू, जानता नहीं, चला घरे। हम पार हो जाब तो आराम से जाया फिर। चल। हाँ, सोता है तनी। आवत है छोड़ के आए, इनका सब लिया जाए घरे। ननके बाबू पालागी। खुश रहा, खुश रहा तू। भैया पालागी। खुश रहा, खुश रहा। भैया, बाबू, हम छोड़ के आवत है। जल्दी आया। ठीक है। हाँ बिट्टी, जल्दी ना हुआ है। चल। चला बेटा। आओ। पकड़ी का बिट्टी? आराम से भैया। आओ बाबू। काका जाना मिल गए। काका पालागी। का भैया, आवा, आवा, तोही सब लगते ही रहे। चला, हम इनके लखत रहे बढ़िया। काका कहीं भैया रे ना आवत है। हाँ। वजह से उनके रुक गए, नहीं तो छोड़ के चला आए होते ना। अच्छा, अच्छा। चला, अच्छा, बढ़ जाए। समय पहुँच जाए होए। बेटवा हो। हाँ बाबू। पहुँच जाया, तहीं चिट्ठी एक बार भेज दे। हमहू से तनी पता चल जाए, पहुँच गया हाँ बेटवा हमरे। नहीं बाबू, पहुँचते मान हम चिट्ठी लिख देबे। हाँ। ओके तू टेंशन जिन ले। हाँ बेटवा, भुलाया जिन। वहाँ तो टेंशन है। नहीं, परदेस गए के बाद सब भूल जाती माई बाप का। अरे नहीं बाबू, अब तोहरे सब बिना तो जात ही जाना, कमाब ना तो कैसे खेतिया बरिया होए? और का बेटा, तो सही है। केहू को हूँ तो रहब जरूरी है, पैसो ना रहे तो खेतियो बरियो ना हो पाए। हाँ। हाँ। और हियाँ बरे तनको टेंशन लेहा जिन, जब तक हम अही। पहुँच गए भैया। हाँ बाबू, ये पहुँच गए, अब उतर चले। चला, आओ, चली जाए। बेटवा, तू जात रहा का, वही कहती है? हम तो जात रहे खेते कहती। अच्छा, अच्छा। अच्छा। चला, खाना खा। आराम से उतरा भैया, आवा। आराम से उतर जा। बाबू पर बुलाए हैं ना खेते। अच्छा, अच्छा। बाबू, कहा तही? हाँ भैया। लौटनिया जब आया, हाँ। तो काका को उतरैया दे दे। हाँ, हाँ, हम दे देबे। हाँ। भैया आवत ही दे थे। हाँ। हाँ, हाँ, ठीक है। आवा। चल। चली। ये ऐसे चले। हाँ, ऐसे निकल चली, सही है बाबू। हाँ, भाई, कल आ कहाँ है? हाँ बेटवा। लगत वहाँ सही कहत हा। चला, इको बैठे चली, पैदल चली बाबू। नहीं, चला बैठ ले, जल्दी जाना पहुँच जा। और का? नहीं, ढेर समय हो जाए तो गाड़ियों छूट जाए।